हेलो दोस्तों, हमरे चैनल में एक बार आप सबके फिर से स्वागत है। आज हम बनउबे ठंडा ठंडा दूध। अगर बच्चा नहीं पीते मलाई वाला दूध, तो एह तरह आप दूध बनइहैं तो बच्चन बहुत जल्दी पी लगिहैं। और ओमा हम डाउब चॉकलेट के सिरप। चला देखा जाए कि हमका कैसे बनावे का है। सबसे पहले आप सबसे नमस्ते, राम राम। अब हम चलते ही बनावे दूध का। चला देखा जाए कैसे बनावे का है। ई दूध हम फ्रिज में रखे रहिले, खूब बढ़िया ठंडा ठंडा दूध है। और जितनी 2 लीटर दूध में जितनी मलाई रही, सब ई दूध में निकाल रही। पिस्ता, बादाम, काजू काट के रखे ही। गुड डे बिस्किट ले, आपके पास जौन बिस्किट हो, उहे ले लिहे। 2 चम्मच चीनी ले और तनिक आइस के टुकड़ा ले ही, बर्फ के टुकड़ा ले ही। अब हम चलते ही सबसे पहले एक मिक्सिंग जार लेबे। मिक्सिंग जार में हमका बर्फ के टुकड़ा डाउब पहले, ओकरे बाद हम एमा बिस्किट डालब, चीनी डालब और तीनों चीजी का साथे पीस लेब। पीसे से का होए कि जौन चीनी है वो गल जाए बढ़िया सा। और बिस्किट हमार थोड़ा सा गला रहे, थोड़ा थोड़ा ऐसे रहे, देख सकत ही। अब एमा हम हर्षे के चॉकलेटी सिरप लेहे ही, ओका डाल देबे। चॉकलेटी दूध ई बने और ठंडा ठंडा रहे। गर्मी में तो वैसे भी दूध पसंद कम करती पिए बच्चन, लेकिन एह तरह आप अगर दूध बनइहैं तो आपके बच्चन रोज यही तरह दूध मांग के पीहैं। बिस्किट आप कौनो भी ले सकती, ओरियो ले ले या आपके पास जौन भी बिस्किट हो डाल दें। और मलाई वाला दूध हम जौन रखे रहे हैं ओका डाल दे ही। गिलास का हम चॉकलेट से देखा कोटिंग कर ले ही, यही तरह देखे में अच्छा लागत है। और चॉकलेट तो हम दूध में डाले ही, ऊपर से थोड़ा सा डाल देब तो चॉकलेटी मिल्क हमारा ठंडा ठंडा तैयार हो जाए। आप चाहें तो गिलास में बर्फ टुकड़ा डाल देंगे, हमारा दूध पहले से ठंडा रहन और हम बर्फ का डाल के पीस ले रहे हैं, ए लिए हम अब एमा हम बर्फ नहीं डालते ही। दूध डाले के बाद ऊपर से ड्राई फ्रूट्स जौन भी घरे में हुए आपके, ओका डाल सकत ही आप। हम काजू, पिस्ता और बादाम काट के रखे ही, ओका डाल देबे ऊपर से। जब बच्चा दूध पिए के बाद चम्मच से वो ड्राई फ्रूट्स खइहैं तो उनका बहुत ही अच्छा लागे और बहुत ही टेस्टी ड्राई फ्रूट्सो खा लिहैं, दूधो पी लिहैं, दोनों काम हो जाए, आपको भी दिक्कत ना होए और बच्चों भी हेल्दी हेल्दी दूध पी लिहैं। ऊपर से जौन है ड्राई फ्रूट्स हम डाल देही और डाल देही जौन बिस्किट पहले हम डाले रहे, बस दो तीन ठे बचाए के रखे रहे, ओके छोटे छोटे टुकड़ा ऊपर से डाल देते ही और डाल देबे हर्षे जौन सिरप रहा चॉकलेट वाला, ओका ऊपर से डिजाइन बनाए देबे। बस हमारे दूध, ठंडा ठंडा दूध रेडी है। बच्चे बहुत इंजॉय करती। हमारा वीडियो आपका अच्छा लगे तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लीहैं, इंटर बेल का दबाए दीहैं, जैसे जब हमारा वीडियो अपलोड करी तो आपके पास पहले पहुँचे। और बहुत बहुत वीडियो का देखे के लिए धन्यवाद।